बाटेन खाना, एतना नीक खाना तबे बना बाटे। खाओ चाची जी खाओ, हमनी के दुखी ना किहो, खाई के नीक के तारीफ ही किहो हमनी के। खाना देखे में तो बड़ा नीक देखात बाटे, अब खाई पता चली कि कैसे बनाए ही तोहरे लोग। बढ़िया बनाए होइहैं ये हमरे गुड़िया के अम्मा, बढ़िया बनाए होइहैं। खाई के चख करव तनी भर, चख करव, देखव, चीखव तनी भर। हाँ चाची, चीख के देखव केतना नीक हमरे खाना बनाए बाटेन, चीख के देखव त तनिक भर। जे एतना कहते ही बहिनी, त चीखब काहे नहीं, भूख वैसे भी लागा रहा, खानवे हमरे खाबै खाबै। खा हो, या गुड़िया के पापा, तू खाओ, तोहरा भूख तभी नमे से लागा रहा। हाँ, हाँ, खाओ, तू खाओ, हम खाई त बाटै, खाओ। खा चाची, चाचा, दोनों जने खाओ, दोनों जने। काव कहती हो गुड़िया के अम्मा, खावा जावा जाए? आए, खावा जावा जाए हो, शुरू करा जावा जाए। और का शुरू नहीं करबाओ? गुड़िया और हमरे भतीजी भतीजा तीनों जने तो गइन घूमे, केहू के संघरी, हमरे खाई ले जावा जाए। आ देखा हमरे गुड़िया के पापा, अगर खनवा बेकार रही त हुज्जत ना यही करे, ना हमरे गुड़िया के पापा, बस सीधे साधे तारीफ ही भर कई दिहे कई। अरे तो तुहे का हम हुज्जतिया देखाई त बाटे? तारीफिया करबा काहे कि बिटिया के हमरे घर हुए वाला बाटे, ससुरार हुए वाला हमरे बिटिया के, जानियो। तुहे का लागत बाटे हम कौनो बेकार बाप हुई? बेकार बाप हम नाई हुई, बड़ा नीक बाप हुई, जानियो। खाओ समधी समधन, खाओ खनवा, काहे ना खात बाटे हो? अरे हमार भैया बड़ा पैसरम से हमार बिटिया बनाई है खनवा, बड़ा पैसरम से। हमें तो नहीं लागत है तहार बिटिया बड़ा पैसरम कइके खनवा बनाई है, काहे कि जौनी मेर के दच्ची दुआरे रहत हई, वही हिसाब से खाब अब बनावे तो नहिए आवत है, नहिए। जा हमरे गुड़िया कई दादी, तुहई का लागत है हम नीक महतारी नाई होई का? खाब अब बनावे के नाई अपने बिटिया के सिखाए हैं इनका? ये हमरे गुड़िया कई दादी, हमरे बिटियन का फाइव स्टार होटल से भी नीक खाना बनावे आवत बाटे, जाने। होटल नाई होत है, रेस्टोरेंट होत है, रेस्टोरेंट। अरे उहे चाहे रेस्टोरेंट हुए चाहे पस्टू पंट हुए, हमसे कौनो उ नाई बाटे मतलब। लेकिन हाँ, हमार बिटिया बड़ा नीक खाना बनात ही, बड़ा नीक। जानियो, आ तू बहुत ना बोला करब, जहाँ बैठी हो वहीं बैठे रहो, जानियो। काहे सूती हो, काहे सूती? जहाँ हम बैठी हन वहीं बैठी रहबै, सूतब थोड़ी ना, तोहरे कहे हम सूती जाबै, सूत। हाँ, त उहे हमहू कहित बाटे, जहाँ बैठी वहीं बैठी रहब, ढेर हुज्जत ना करब। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा कहो, बनवारी के अम्मा, तू हमरे ऊपर झूठा इल्जाम लगावत हयू। हम केका बेइज्जत कई दिहन दादा, केका? या बनवारी के अम्मा, हमरे बिटिया बियाही था तो एके मतलब ई नाई बाटे झूठे फुरे तू हमरे ऊपर इल्जाम लगइबू, इल्जाम। गजब बहिनी लोग है, भैया लोग है, गजब लीला बाटे। यहाँ बुढ़िया से तो हम एकदमे परेशान होई गयन। बस यह कही थे जल्दी से जल्दी गुड़िया का बियाह होई जाए, ओके बाद बूढ़ा जाए भाड़ मा, हाँ नहीं तो। झाड़ मा? काहे हम जाई झाड़ मा हो? तू जाओ झाड़ मा। हे नहीं तो। राम देव, हम पागल होई जाब, पागल। अब यह बूढ़ी त हम नाई बर्दाश्त करबै। का करी हे राम, का करी कि यह बुढ़िया से हमार छूट मिले, छूट। ऊँट मिले? कैसन ऊँट मिले हो बनवारी के अम्मा? कहूँ ऊँट बैठा के त अपने बेटवा के बियाहवा नहीं करैबे हो? के जाने ऊँट ऊँट पर बैठा के दुल्हा बनावा अपने बेटवा के दादा। या भगवान, भगवान हो, हमें उठाई लियाओ, उठाई लिया भगवान हमें, अब नहीं हम बर्दाश्त कर पाई। या बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोगे, आप सब सोना कॉमेडी टीवी के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, सोना कॉमेडी के बाद निशा कार्टून टीवी पे भी वीडियो आवत है, तो वो वीडियो आप सब देखा जावा जाई। हे हमरे गुड़िया के पापा, वहरियन ताकव, वहरियन ताकव, कहूँ तोहरे अम्मा खराब तो नाई कई दी है समधन के मूड, वहरियन ताकव। ठीक है, हम देखी था, तब तक तू खानवा त चख लियो, चख। हाँ, हाँ, चाची जी, खाओ खानवा, खाओ, काहे तेरे में देर, अबेरे में अबेर करत है यू? कहूँ गुड़िया के तना अगोरत है, गुड़िया गई घूमा बही, उन्हें टाइम लगी आवत। कहा समधन, हमार अम्मा परेशान तो नाई करत है तू, हाँ? अगर परेशान करत हुआ तो यहाँ रह, तू बैठ जाओ यहाँ। नाही, नाही, हमार बच्चा, हम काहे तोरे समधन का परेशान करी? पूछ लिया, पूछ, हम कुछ बोले होई तो। हाँ, हमरे समधी, गुड़िया का दादी कुछ नाई बोले ही, कुछ का माने कुछ। ऐसा हमरे खेलत रहियन, का करी, बुढ़ापा में खेल खेल का मन कहत बाटे। का भाई, का भैया चाची जी, खनवा नीक नाई बाटई का, मुहा बाई लिहे हइयो? हाँ चाची जी, नीक नाई बा। बहिनी लोग, भैया लोग, अब कैसे बतावे जाई, खनवा त बड़ा नीक बना बाटे, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे हम कहे काव जाई, इनके लोगन के ई खाना बनावल नाई हुआ। एक्कै बेरी हम खनवा खाए बाटेन मोटकी पतोहिया क हथवा इनके घरा के, लेकिन हम्मे खनवा बड़ा नीक लाग बाटे मोटकी पतोहिया के। ई खनवा के टेस्टवा एकदम वैसे बाटे। हमरे ख्याल ई खनवा मोटकी पतोहिया बनाए हैं। का भवा, मुहा काहे बाई लिहा बाटिउ? नीक नाई बाटे का खानावा? ए हमरे गुड़िया के बाऊ, खाए के देखा एक बेरी खनवा, खाए के देखा। का भा गुड़ियावा के पापा? का भा, का भा? काहे मुँह बाई लिहा? ई खानावा तो जैसा मोटकी पतोहिया बनावत हई, वैसा खाना बना बाटे रे गुड़ियावा के अम्मा। हाँ, उहे हमहू कहित बाटे। ई हमें लागत है खाना मोटकी पतोहिया बनाए हई, लेकिन नउवा इनके लोग कमाए चाहत हई। तब ई तो हमही बनाए हन, हमही बनाए हन करत हई। का भाई चाची जी, नमवा तेज बाटे या मिर्चवा? चाची जी काहे नहीं खात बाटी? हाँ चाची जी, नीक बना बाटे ना खनवा? नीक तो बना बाटे खनवा, लेकिन ई ललका बहिनी आ दखिनहा मोटका मिलके बनाई है, नहीं बहिनी? हाय आग लगाई जाए, वही के लोग अब्बई खाना बनाई है, एक बेरी बनाई देती वही मुतान रहती उतान। हमरे बनाए न चाची जी? नाही, हम मान नहीं सकित बाटे। ई खनवा त ललके दखिनहा मोटका मिलके बनाई है, काहे कि उनके लोगन के हाथे खाना हमें मालूम बाटे, मालूम। ए चाची जी, खनवा त हमरे ही बनाए हैं, तुहे गलतफहमी भय बाटे। का कहियो, क्या बनाए बाटे खनवा हो? तोहरे लोग का आया के उ करत बाटियो? तोहरे लोगन का मालूम बाटे खनवा जो हमरे बनाए हैं न? तब आज पूछत का है तोहरे लोग? नहीं, नहीं, हमन का मालूम नहीं रहा खनवा तोहरे लोग बनाई हुई ना, यही के नाते हमरे पूछित बाटे। बड़ा टेस्टी तोहरे लोग हिसाई खाना बनावे लाग है। और नहीं तब का, खाली तोहरे लोग टेस्टी खाना बनाई लेत है। अरे हमहू होई गंगाराम के बिटिया के बिटिया, हमरे तो और नीक खाना बनावे आवत बाटे, और नीक। अच्छा ठीक बाटे, जब तोहरा लोग बनाए है तो तोहरा लोग खुश रहा बहिनी, नीक बनाए बाटी नीक खाना। ए जीजी, तुहे नहीं कौनो फर्क पड़त है ना जीजी, लेकिन हमें फर्क पड़त है। वही जरमरी का खाना हम बनायन, आ तारीफ ही सुने कि इनके लोग सुने। आय, बड़ी होशियार बनत ही, होशियार कई नानी बनत हई। हाँ? देखो हमरे गुड़िया के पापा, देखो हम पहिले गेस कई लिहे रहन कि जौन खनवा बाटे ना, ई मोटकी पतोहिया बनाए हई, काहे कि ऐसन खाना यक्के बेरी हम खाए रहन, हमरे मन के लगी गए रहा, मन के खनवा मने भाई गए रहा। हाँ, वही दिना खाए रहन तब खनवा हमहू के बड़ा नीक लागा रहा, तबे तब आज हम पहचान गयन। ए भौजाई, अब बाती के बतंगड़ ना बनावा, जाओ यहाँ से जाओ। मानी था तोहरे लोगन से नीक खाना हमरे बनाई थे, एके मतलब ई नहीं बाटे कि हमरे अपन तारीफ ही करई बाय। जा तोहरे लोग जा। हाँ भौजाई, हमन के अपन तारीफ ही सुनत नीक नहीं लागत है, यही के नाते हमरे तारीफी वारीफी के सख्त खिलाफ बाटेन। तारीफी? वो तोहरे लोगन के? अरे तारीफी लायक काम करबू तब तो तारीफी होई, कि ऐसा तारीफी होए लागी तोहरे लोगन के? बताई दियो तो तनी। देखा चंपा बसंती, जब तक नहीं बोली थे तब तक के आभार तक जानियो, तोहरे लोग कायदे में रहबू तब फायदा में रहबू, चाहे वार्निंग समझाओ आ चाहे सीधे सीधे धमकी। तोहरे लोग का बोलत हयू, का बोलत हई तोहरे लोग? कुछ समझ नहीं आवत भौजाई लोग। आ जाओ मेहमानन का खाना खाई दो, जाओ यहाँ से। जा बहिनी, निहाई ड्रामेबाज हई तोहरे लोग। सीधा तौर पे नहीं कहती हो, ई खाना ललका दखिनहा मोटका बनाई है। ई का कहत हई चच्ची? इनके लोग नहीं बनाई है खाना, हमरे बनाए हैं, हमरे। हमरे बड़की जीजी क हाथे मा जादू ऐसन बाटे कि एक बेरी जब मनई उनके हाथे खाना खाई ली, तो अखियाँ मून के जानी जाई जान कि हाँ, ई बड़की जीजी खाना बनाई है, बड़की जीजी हमार। बैठे बैठे बिना करे बिना करावे अपन तारीफ ही सुनबू भतरा काटौ लोग। तोहरे लोगन का कपार खूनी हम लोढ़ा लइके। या पतोहिया, होई गे रे, होई गे, मेहमानन के सामने गारी वारी ना देव रे पतोहिया, जाओ, जाओ यहाँ से, जाओ। जाई तो बाटे सासत अम्मा, जाई तो बाटे, मने हमन का कौन जरूरी है यहीं रुके का? चला जीजी, चला यहाँ से, इनका लोगन के मुँहे लागे मतलब बाटे, खुद का गारी दियाब। हे चाची जी, तोहरे लोग परेशान ना हो, खाना हमरे बनाए हैं हमरे। हाँ, उ तो मालूम है बाटे क्या बनाए हैं। या बहिनी लोग, भैया लोग, अगर बियाह के बाद हमरे बिटियवा के संगरिया ऐसे की ना, तो हमार बिटियवा ऐसा मुंगरी से ढोल बजाई, ऐसा मुंगरी से ढोल बजाई कि फिर बाजे लायक बची है ना।